ए सुना। हाँ। जा बाजार से मसाला लेते आवा। मसाला लेते आई? हाँ, सब्जी में डाले बिना। अबहिनै बतउबू जब तोका बनावे के रहे, कल अबे संझा ग रहे बाजार टेउआ तब ना बताए पाऊ। अरे तो भुलाइ गए, का करी, अब ध्यान से निकर जात है। ध्यान से उतर जात कि निकर जात है? अरे एक्के बात भई। कैसे एक्के है बतावा? कैसे एक्के ना है बतावा तुम? ना भाई, एक्के। अच्छा ई बतावा, तोरे एक आँखी से 1 किलोमीटर दिखाए, दुइ आँखी से कै किलोमीटर दिखाए? उतना ही दिखाए, ठीक है, हमका पागल समझे हा का तू? एक ही मान ले बंद के कैसे देखू, और दूसरी इधर के कैसे देख लू, तो 2 किलोमीटर होई ना दोनों नापा जाए तो। अरे तो चाहे एस तरह आँख मून के एक ऐती देखबा तबो तो नहीं दिखाए, एक ऐती देखबा तबो तो नहीं दिखाए। दिमाग उमाग के पैसा का है ना, सुबेरे सुबेरे कचर कचर चालू कर दे। चल हमरे दिमाग सुना। हाँ। कबो भी हम घरे में आउब तो हमका चाहे जौन चीज बताए दो। अगर हम दुआरे जाए गाड़ी के लगे अपने, या बैठा ही कहूँ, तो हुआँ ना एक बताओ सब्जी ले आवा, दाल ले आवा, नून ले आवा, हमका घरे में बताए देवा करा, ठीक है? हाँ, ठीक है। नहीं, बहरे वाले सब जनन के घर में कुछ रहबे नहीं करत। अरे, सबके घर में खतम होइ जात है, तो मंगावत है ना अपन अपन। मंगावत है तो घरे में बतावत है, नहीं, नहीं, दुआरवा कचर कचर करे ला, ई ले आवा, ऊ ले आवा। अब हमारे घर चाहे दुआरे बताई, चाहे कमरा में बताई, चाहे जहाँ बताई। जा। घर आटे ठीक है, बहरे वाले आवा जाते ना, अच्छा नहीं लागत। चला ठीक है, आगे से ध्यान रखब बस। हाँ, ध्यान रखो। और सुना। हाँ। हम जात ही लावे, मगर घरे के बहरे निकले ना। हाँ, ठीक है, ना निकलबे। जौन हियाँ हुआँ घूमत रहत है, देखा हम देखी थी। ठीक है, ना निकलबे, जा मसलवा लइके आवा। जब तक हम ना आई, बहरे ना निकलू घरे, बता देते। ठीक है। चल घरे के अंदर पहले ते। जा। तब जा। चल, चल अंदर। और जब तक हम ना आई, बहरे ना निकले, हम जानते ही, अगर ते हियाँ रहबे ना, जाए दूसरे के बतियाबे इधर उधर, बुलौबे केहू के। हाँ, केहू के ना बुलौबे, आराम से जा तू। ठीक है, जाते ही निकले ना बहरे। ठीक है। बढ़िया ले लो भैया, पर्दा खिड़की के ले लो भैया। गांव में आया हुआ है, बहुत बढ़िया खिड़की दरवाजा का पर्दा ले लो भौजी। अरे दीदी, बताओ बहिनी। बहुत ठंडी परत है। और का, इतना तेज ठंडी परत है कि चदरा के नीचे से निकले के ना। निकले के ना। और वही में से गोरुअन बिलान है कि सब चरी डाइन गोहुआ। आज गोहुआ चरी डालन कुल? हाँ, आज उठे ना सुबेरवा, देखत है सब चल रहा, का करी अब हम। ये भैया मोरे सोबई करे या खेतई बारी रखावा। हाँ, अब आज बहुत चिंता बाटे। खिड़की दरवाजा के पर्दा लइ लेव भैया, खिड़की दरवाजा के पर्दा। दरवाजा के पर्दा लेके आई बा मनैया। हाँ दीदी, बहुत नीक नीक तई बोलाउतू तो। बोलाई? हाँ, बोलाउतू तो। ए पर्दा वाले, इधर आवा। पर्दा लेबू? हाँ। हाँ, पर्दा। ले देख ले। तई देख। पूरी टरकिया लइके आई हुई, मीरा भवन में खड़ी करे ही। हाँ। हाँ भैया, पर्दवा त नीक नीक है, अच्छा त बाटे पर्दवा। अरे फटा रहे, डबल दई दे। तब तो ठीक है दीदी। 500 की जोड़ी है। सही बा, 500 ज्यादा महंग करत है, यह बतावे। तो देखा, कपड़ा टोर। देखा त है। 200 ले लेबै। 200 का नहीं। हाँ, महू ले लेबै। ई सब ना पटे। तोका लेक हो तो 400 रुपया रेट लागे। वो एक ही। चोरी के माल लेके आई है, मीरा भवन ट्रक खड़ा करे है, ई नहीं कि कम दाम में दे दे। हाँ, सही कहती है दीदी। जाब ना। हमहू भैया न लेबै। तोरे सबे के इतना दिमाग होए के चाही कि अगर चोरी के माल होता तो मीरा भवन में खड़ी के हियाँ गाँव गाँव बेचित। आउ चोरी का? माल है यही हवे। तू सबे लाइन न पउबू, हमका त लागत गाँव देहात के हो, तोका सबे के वह 40-50 वाला माल चाहिए, जाते ही। नहीं, तू जा शहर में बेचा। जा, जा, तो से जा, हम ना लेबै। के है भैया? का भैया? खिड़की दरवाजा पर्दा बेचत ही, पर्दा। पर्दा बेचत हा? हाँ। आवा घर में फिर दिखाई दा, पर्दो देख ली। घर में? हाँ। चला। चला आवा। आवा। बैठा हो कहिया। ले, पसंद करा। हाँ, पसंद कर देखत ही भैया, देख ओख ली खोल। फाट ओट तो ना ना का तो देख, अगर फाट खोल के देख ली। बिल्कुल खोल के देख ला, का ऐसे ले लेबू का? अरे हाँ, हम कहे नहीं, मान ला खोले से मना करत हो। इमे देख लेते खोल उल के। पर्दवा भैया बढ़िया बाटे, केस रेट लगावत हा? 500 रुपये की जोड़ी। अरे भैया, का तू लूटे वाला धंधा खोले हा का? कपड़ा में क्वालिटी देखा, क्वालिटी। क्वालिटी देखा तो क्वालिटी तो अच्छी है ये बा, लेकिन पैसवा ज्यादा लेत हा। ज्यादा नहीं लेत है, कपड़वा पहले जाके पूछा कितने में है। और एक सियाई दे ही, और देखत क्या, ये है माँ, ई सब तो चोल्ला मोल्ला सब लगवाए हैं, ई सब। अरे तो पर्दा में ई सब लाग रहा भैया, लेकिन ज्यादा महंगा देता, कुछ कम उम कई दिया। नहीं, कुछ कम ना करा, बहुत ज्यादा ज्यादा 50 रुपये कम कई देता है, बात हुए तो, और ऐसी ज्यादा ना। 500 के एक ही देता है कि 500 के जोड़ा देता है? जोड़ी के का कहा थे? हाँ, जोड़े उहे जानत ही हमहू। तो जोड़ा देता है 500 के? हाँ, उहे जोड़ा है। लेकिन तबहूँ 400 जोड़ा देइन द्या। नाही, चार और सब ना पड़े। दइ द्या भैया, तबहूँ तुहूँ बतावे उहे। अरे ससुरो, हमरे घर में कौन आवल आई के बा? रह ससुर, तोका बताई थी। भैया, हम कमाई कमाई त नाय। भाई भैया, तोरे किहाँ अगो डाणे। कब हो, कब हो भैया? कानी को चप्पले से मारत आया, देखा या। अरे, लागत है हमरे वो आई गइन का? तो हमका लागत घरे कौनो बहिनी नहीं का? के काटा घुसर के घर में बतिया दिया, तोका हम कहे रहे ना, बहरे ना निकले। बहरे ना निकली, अंदर है बाटे। अंदर घुसेरे बाटू। और तू बताओ, ते का करे है हमरे घर में? या जाने भैया, या देखा, मोहारा के हमका पर्दा एटे खिड़की के बेचत ही। या समझा, पहले एका रख। और हमरे मेहरारू आए के अंदर बतियाता, हम ना आई तो। ए नहीं लिया काहे नहीं? ए नहीं लिया काहे? पानी है यार। बात करी, बात। और ते बताओ। का भवा बतावा? सही सही वो पर्दा बेचत रहेन हे। पर्दा बेचत रहेन हे? हाँ। एक काम कर, अरे राम रे। चल घरे में अंदर। तहार एकदम दिमाग खराब कर दीन यहाँ। अगर हम कहूँ भी जाबे घूमे टहरे, तरह तरह का आदमी बोलाए घरे में घुसेरे रहे, एकदम से जानता। चल त इनके ससुरे हम ओरहन दे। भैया हरे राम राम, आप सबके स्वागत है हमारे चैनल में दिव्या पटेल 7906 में। आप सबका हमारा वीडियो कैसा लागत है, ई कमेंट में बताइए और एक प्यारा सा कमेंट कई देवा करा, लाइक कई देवा करा और आप सबका ई वीडियो कैसन लाग कमेंट में जरूर बताइए। और भैया खिड़की दरवाजा का पर्दा बेचे जाया तो खबरदार मेहरारू कहे अंदर ना जाया, नाही तो ऐसे इनके जैसे मनई रहे, पहले पूछबे न करे का बात है, पहले तो ओकर ठोकाइन लागे। अरे इनका इल्लत बहुत गंदी रही ना, यही खातिर। अरे तो तरह तरह के आदमी बुला के घर में बैठावत रही। तो हमका तो पता ही ना रहा ना, हम तो बेचे आ रहे हैं। तो आज के बाद ही जान जा, कौनो भी चीज बेचे जाए ना, मोहारन के बहरन बेचा, ठीक बा, घरे के अंदर ना घुसा। ना। और देख ला, जकरे अगर घरे मनसेधू ना ओकर बिल्कुल ना बेचा। सही कहा, पातर दूगो मेहरारू बिल्कुल भरोसा ना है। हाँ। अब भैया हरे पे ऊपर रहती तो तने उनके कौन रहा है? भैया हरे पे कौनो गलत कमेंट जिन करे, हमार इल्लत एकदम सही बात है, बस वीडियो मनोरंजन के लिए आप सबके लिए बनाए ही बस, और ऐसा कौनो बात ना है। ठीक है भैया, सबके नमस्कार। नमस्कार भैया हरे।